दिवाली है आज, आज ढोल मजीरा बाजत है। आज हमरो मना कहत है कुछ, ला डोल ली। बूढ़ा कहाँ ही, चली देखी। बूढ़ा, ओ बूढ़ा, अरे निकरो बहरवा। तू का हैया पकड़े आए गए जून नसाए कहीं, हाँ? ए बूढ़ा, चलो आज तनी मना कहत है झूम लीन जाए। अब का हैया पकड़े? चलो कहूँ रोज ढोल मजीरा आवत है, चलो तनी झूम लीन जाए। मरत हो तो चलाओ। चलो और का। आज बूढ़ा बुढ़ऊ के देख के भैया हमार जौन है, हम उन्हीं के ऊपर एक ठो गीत लिख डाला। हाँ। अब कहो आप लोग तो सुनाई। अरे बिल्कुल, बिल्कुल, तो मिथिलेश भैया। अरे आओ यार, इधर आओ, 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 आओ। कैसी? आओ, आओ, आओ। आओ, आओ, बैठो, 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 बैठो। बैठो, हाँ, बैठो, बैठो, बैठो। बैठो, बैठो। हाँ, बैठो, बैठो, बस बहुत सही। हाँ। अब बूढ़ा बुढ़ऊ आ जाती तो ठिकाई जात। बूढ़ा बुढ़ऊ कहाँ? बूढ़ा बुढ़ऊ लाई थम बला, टेंशन ए बूढ़ा, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। आओ, आओ, ऐसे आओ, ऐसे आओ। तो भैया गाना ही है। हाँ, बोलो। आज तो सब झूम लियो, हैं? हाँ, तोहरे न ऊपर लिख के लायन है। हाँ। अरे बीत गा उमरिया, ओहो। अरे लगावै बूढ़ा ललिया। ओहो। अरे बीत गा उमरिया, लगावै बूढ़ा ललिया। बुढ़वती मा बुढ़ऊ रंगत है गलिया। बुढ़वती मा बुढ़ऊ रंगत है गलिया। बुढ़वती मा बुढ़ऊ रंगत है गलिया। अरे बीत गा उमरिया, लगावै बूढ़ा ललिया। बुढ़वती मा बुढ़ऊ रंगत है गलिया। बुढ़वती मा बुढ़ऊ रंगत है गलिया। और भैया सुनो, इनके बारे में हमरे बाबा खूब बतावत रहे इनके कला। का बतावत रहे भैया? कहत रहे, जानित है बुढ़ऊ तू कतना हौ पानी मा। जानित है बुढ़ऊ तू कतना हौ पानी मा। कतना हौ पानी मा, कतना हौ पानी मा। कतना हौ पानी मा, कतना हौ पानी मा। जानित है बुढ़ऊ तू कतना हौ पानी मा। जानित है बुढ़ऊ तू कतना हौ पानी मा। और भैया सुनो, और कहत है, अरे लूटे होबो मजा तू कतना जवानी मा। लूटे होबो मजा कतना जवानी मा। हाँ, लूटे होबो मजा अपने कतना जवानी मा। लूटे होबो मजा कतना जवानी मा। अरे दूनों परानी चले कूद कूद होलिया। हाँ, हाँ। परानी कूद कूद होलिया। बुढ़वती मा बुढ़ऊ रंगत है गलिया। बुढ़वती मा बुढ़ऊ रंगत है गलिया। बीत गय उमरिया लगावे बूढ़ा ललिया। बुढ़वती मा बुढ़ऊ रंगत है गलिया। बुढ़वती मा बुढ़ऊ रंगत है गलिया। बुढ़वती मा बुढ़ऊ रंगत है गलिया। हे रंगत है गलिया, हो रंगत है गलिया, बुढ़वती मा बुढ़ऊ रंगत है गलिया। और भैया ऐसन है, कहत हैं, का कहत हैं भैया? अरे बूढ़ा का रखावा। हाँ, बूढ़ा का रखावे हो, बूढ़ा का रखावे। अरे बूढ़ा का रखावे बाबा करैया है ड्यूटी। ये बूढ़ा का रखावे करे बाबा ड्यूटी। अरे बूढ़ा मंगवावे बलरामपुर से ब्यूटी। हे बूढ़ा मंगवावे बलरामपुर से ब्यूटी। कहत है निरंजन देखो बूढ़ा के हलिया। बुढ़वती मा बुढ़ऊ रंगत है गलिया, बुढ़वती मा बुढ़ऊ रंगत है गलिया। अरे कहत है निरंजन, अरे कहा राहुल भाई देखो बूढ़ा के हलिया। बुढ़वती मा बुढ़ऊ रंगत है गलिया। बुढ़वती मा बुढ़ऊ रंगत है गलिया। बुढ़वती मा बुढ़ऊ रंगत है गलिया। बुढ़वती है गलिया हो रंगत है गलिया। बुढ़वती मा बुढ़ऊ रंगत है गलिया। बीत गय उमरिया लगावे बूढ़ा ललिया। बुढ़वती मा बुढ़ऊ रंगत है गलिया। बुढ़वती मा बुढ़ऊ रंगत है गलिया। अरे रंगत है गलिया। ओ रंगत है गलिया बुढ़वती माँ, बुढ़ऊ रंगत है गलिया। बुढ़वती माँ, बुढ़ऊ रंगत है गलिया। बस। बोलिए। प्रणाम दोस्तों, ये हमारा सुदर्शन टीम का कॉमेडी है और आप लोग को अगर अच्छा लगे तो ज़्यादा से ज़्यादा शेयर कीजिए, ताकि ऐसे ही हर मनोरंजन वीडियो आपके चैनल पे मिलेगा। और ये देखिए, हमारे बूढ़ा बुढ़ऊ का जो रोल अदा किए हैं, इनसे पूछिए, ये हमारे बुढ़ऊ हैं, कुछ बोल दो सब्सक्राइब के लिए चैनल हमारे सबके कइ लिए। वीडियो पसंद आया हो तो भाई लोगों, सब्सक्राइब करिए। हाँ, ज्यादा से ज्यादा भैया सपोर्ट करा जाए और हम लोग को आगे बढ़ावा जाए। ये हमारा पूरा टीम है भैया, सुदर्शन कॉमेडी के टीम हुए। आप लोग ज्यादा से ज्यादा लाइक, शेयर और कमेंट में अपन राय जरूर देहो। बूढ़ा बुढ़ऊ के प्यार ऐसे हमेशा बना रहे। हाँ, इनके जल्दी से जल्दी प्यार बना रहे भैया, ऐसे हमेशा बना रही। तो धन्यवाद, जय श्री राम। जय।